हे अम्मा, हे अम्मा, नाई जनतू, ए जौन छोटका हईन, मंगाए हईन आपन बहिन, और जानत हू, बहिन हम उनके दुअरवा कहीं जात रहे हैं, और छोटकनू और उनके बहिनी दोनों जने खटिया बैठ के खूब अम्मा बतियावत रहेन हैं, और दोनों जने के मनसब बाटे ना बियाह करे के, जानू। अब छोटका के पता चले, हम देखे है अम्मा, काल देखे है, अब गए उनसे कहबो किहे है कि जब छोटका आई हैं तो उनसे कहे है कुल, हम कहे ऐसे ऐसे हम देखे तोहरे घरे में, तो हमरे ऊपर गुस्साई गई, तो हमसे का मतलब बाटे, जाए आपन जौन मन कहे करें, अखिया के अगवा आए ना तब उनके अखिया के पर्दवा खुले। अरे हम तो जब से उनके बहिनिया आई बा तब से जानत हई, हमरे मन में चलत रहा कि एक दिन ना एक दिन ई बात सुने के मिले, लेकिन का हमका तोका काव करे के बा, पड़ी रहे दे, केहू के बात वे मानत ही, न वे खाए बनाए पइहें, न कुछ काम करे पइहें, जौन मन कहे करे दे। जाए दे तू दुलहिन, लावा खाना पीना खाई, तुहू का जनी का दूसरे को थुगम पड़ी रहत हो, परा रहे दे उनके सबका। हम तो जब से देखी अम्मा, हमरे दिमकवा से नाई उतरत बा। अच्छा, जाई लाई, तू खाई ला एक कवर, बैठी हो। जब तक जाती बाटे खाना लावे दुलहिनिया, जाई हम देखी आई ओकरे का होत बा। ताके के मन नाई कहत, लेकिन सोचित जाई देखी आई। पतो है जियरा नाई मानत बिना देखे। कहो जीजा, कहिया करबे बियहवा? कहत रहे जल्दी से कई ल्या। सढ़ुआइन, अब तोहरे बिना हमहू नाय रह पावत हई। काव करी, सोचत त हई, लेकिन अब्बे तोहार दीदी जान जइहें ना, त जियब मुश्किल कई देइहें। ये अइसन बा जीजा, अबहिन दीदी नाय हैं घरे, चला दोनों जने मंदिर में बियाह कइ आई और दीदी के पता ना चले पावे। सही कहति हऊ सढ़ुआइन, सही कहति हऊ। हमरो मन कहत बाटे अबहिन उ आए 2 घंटा में। आ चला दोनों जने तब तक कई के चला आई। सढ़ुआइन, हम चलत हई, और तैयार होइके आगे आऊ, नाहीं त कहूँ तोहार दीदी भेटाई जइहें ना, त जान ले हमार हड्डियो तोड़ डरिहें। हाँ, हाँ जीजा, तू चला, तू चला, हम आवत हई। ई का इनके दोनों जने खटिवा बैठ के बतियात हैं? कहूँ जवन बाटे जिज्जी सही त नाय कहत रही, हम्मे लागत बा कि जिज्जी सही कहत रही, हमहिन उनके बतिया के गलत माने हैं। चला जीजा चला, ना बा दीदी के आवे के जून होई जाए, यहीं बैठा रहब्या। जल्दिए आऊ सढ़ुआइन, जल्दिए, आ तनकी कपड़वा बदले आऊ। वो जौन जिंसिया लाए है तोहका ताई कल्हिया, वो जिंसवा टपवा पहिन के आऊ, वो हम्मे बहुत सुंदर लागत है जब पहिनात हो। अब जीजा हमार गएन, जाई हमहू पीछे पीछे पट से तैयार होके चली जाई। हम दौड़ी दौड़ी जाई, नहीं तो कहूँ हमार दीदी आए जइहें, देख लेइहें। चलें, आज हम दोनों जने के लखवाही करीत है, देखी त इनके सब कहाँ जात हैं। जिज्जी सही कहत रही कि गलत कहत रही, लेकिन बतिया त इनके सबके लागत बा कि जिज्जी सही कहत रही। इनका अपने लगे बलवाए के हम बहुत बड़ी गलती किहे, हम्मे लागत बा। चला दोनों जने, दोनों जने चला आगे आगे, देखत नाय हम पीछे आई थे। इतना दूरी आई गे, अबहिन कहूँ आरती देखानी नाय कहाँ गई। अब उनके दीदी आई जइहें त हमहू पकड़ जाब। अब 10 मिनट का रास्ता नाय बाटे मंदिरवा, का जनी कहाँ हई अबहिन। हे जीजा, हे जीजा, तनकी धीरे धीरे चला, हमहू आई गे। का सढ़ुआइन, कहाँ इतना देर लगाए दुहू? अरे जा जीजा, कहाँ देर लगाए है? ये कपड़ा बदले लागे है और तू आया तुरंत ही निकल गया है। कहत रहा है कि जिंसिया खरीद के ला है, उहे पहिन के आओ। और जानत है कि दीदी चोरी चोरी हम्मे आवे के बा। अच्छा सढ़ुआइन, जल्दी जल्दी आवा, अब्बे कहूँ से तोहार दीदी आई जइहें ना, हमार जियब हराम कई देइहें। को सढ़ुआइन, बियहवा त कई लेत हई, लेकिन तोहरे दीदी के पता चली जाए तो हमार का हाल करिहें? अहे जीजा, तू बहिन जनते ना, जो दीदी के पता चली जाए ना, दीदी कुछ बोलिहें तो दोनों जने भाग चले के होए बम्बई, यहाँ ना रहे वही के होए तब। जल्दी जल्दी आऊ तू सढ़ुआइन। अरे हे आरतिया, हे, कहाँ जात है रे बैग वैग लेके अपने जीजा के पिछवा पिछवा? कहाँ जात है? कहाँ जात है रे? हम कुल तोहरे सबके पलनवा सुनत रहे जानो। तोहरे सब का जानत है कि दीदी आई गई। तोहरे सबके बड़ी बात आवत रहे कि दीदी ना सुन पावे, दीदी ना सुन पावे। अरे जीजा, जीजा, दीदी आई गई, दीदी। का जानी कहाँ से सुनत रही कुल बतिया। ई कहाँ से आई गे? यही हम डेरात रहे कि कहूँ आई न जाए, का जानी कहाँ से फारी परी हमरे सबके पिछवा। अरे दीदी, दीदी कहूँ ना जात रहे। जीजा कहे कि आओ चली तंची मार्केट के आई। तोहर दीदी बहन देर में आई है, हम कहे हाँ जीजा चला। घरा बैठे बैठे जान उबि आई गई बाटे, दीदी ना रहती, चला तंची घूम आई। और दीदी कहूँ ना जात रहे दोनों जने। सही कहत है दीदी, सही कहत है, कहूँ ना जात रहे। अरे तू कहाँ जात रहू, कहाँ ना जात रहू, कुल जानत है। हम ना सुने होइत ना, ना सुने होइत त कहतू, लेकिन हम दोनों जने के पूरी बात सुने है कि दोनों जने का मनसूबा चलत बा। अगर इहे बात हम जिज्जी के मान ले होइत, 10 दिन पहिले हमसे कहे रही, त ई आज कांड न होए पाओ, जौन दोनों जने करे निकरा है, जानो। 10 दिन पहिले इहे बात माने होइत। ए दीदी, ऐस इल्जाम न लगावा गलत सही, बड़की दीदी गलत कहत रही। चला, चला, मिला के पुछावत हई ना। लागत हमार बड़की भौजी सुने रहीन, अब भौजिन के कहा ई बात या। चला आवा, आवा चलत हई जीजी से पुछाइत है। काव करी जीजा, अब काव करी जीजा, अब तो दीदी कुल बतिया सुन लेहे हईन, अब जान ल्या हम्मे रहइ न देइहें। अब अगर ये अम्मा से बताई देइहें तो घरौ हम डांट खाब जीजा, अब काव करी हम? अब काव बताई सढ़ुआइन, हम खुदइ नाहीं कुछ सोच पावत हई कि कैसे ई जानिस है, कैसे एका पता चल गए कि हमरे सबके पिछवे आई गए। अब बियाह कइ पाई होई तो कुछ ना कइ पौती, नाहीं तो अबहिन बहुत कुछ कहि देइहें, हम काव कहबै, जइहें नैहरे कुल कहि अइहें। चला सढ़ुआइन, डेरा ना, डेरा ना, हिम्मत बान्हा, अगर ज्यादा करिहें ना तो उन्हीं के समनवा हम बियाह कइ लेब, लइके तोहका निकर जाबै। हाँ जीजा, हाँ कुछ किहा ना, अब दीदी अम्मा से बताई देइहें तो जान ले अम्मा मरिहें, कहिहें यही ताई गए रहू है, गए रहू कमाए। अब काव कही हम, हमरे तो समझे में खुदइ ना आवत बा हम काव करी। अब सढ़ुआइनी वाला सुनिक मेहरारू वाला। काव देखू है अम्मा, गए त रहू है कि छोटका कोरिया? हे दुल्हनिया, जब हम गए रहे कौनो देखावे नाई किहें। जाए दा अम्मा, अपने सामने आए देख लिहो। हे दुल्हनिया, हमार काहे कैसे गटैया ऐसे बहुत खसुआत बा, तनकी अदरक वाली चाय बनाए के दई देते। ठीक बाटे अम्मा, लावत हई। ये तो कसुबेरवे कहि रही के रहा है, का करे दूधे वाली चाय देहे होई। हे जीजी, हे जीजी, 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 हमार वाली सुना पहले, हमार वाली। का हो छोटका, कैसे बहुत गुस्सान गुस्सान आवत हो बहिनी, का हम कहि देहे? अरे जीजी, तू कुछ नाई कहि देहु जानो, और जो तोहार कहा हम माने होइत, तो आज यह धारक न पहुँची होइत। सही जीजी कहत हई। का भा छोटकी, बतइबे कुछ? आ कैसे हम जानी कि तैं हमार कहवा नाई माने त कौने धारक पहुँची है? हे महारानी हे, आवा जल्दी तो, आवा जीजी से पुछाइत है हम। जीजी हम ये कहे आ है कि इनके दोनों जने के बियाहे वाली बात चलत रही कि नाई चलत रही? केकर बहिनी, बतइबू? ए जीजी, जौन हमरे जनी आए हैं, जौन जनी आए हमरे छिपकली अस के, और जौन है तोहरे देवर, तोहरे बहुत दुलारा रहे हैं, उनके दोनों जने के, तू काव देखे रहो, बताई दे तो। ए बहिनी, हम देखे रहे दोनों जने पलंगे बैठा रहे, बतियात रहे, और शादी बियाहे के बात चलत रही। हम ई बात गलत नाई कहत हई बहिनी, और ई मुँहे पे कहत हई, पूछ ले दोनों जने से। अब देखियो, कहत रहो कि बड़की दीदी झूठ बोलत रही हैं कि दीदी गलत बात या, और उनके बतिया गलत या, तो जौन हम अपने कानवा से सुने है और दोनों जने निकरे हा गोई पिछुई, उ बतिया झूठ या। अब तू ये बताई दे, हम मान लेई। हमहू अपने कानवा से सुने है कि दोनों जने निकरे है कि चला मंदिर में बियाह कइ लेई, तब आई घर में रही। एक नाते हम दोनों जने के पीछा पकड़े है। हे दीदी, दीदी, हम्मे माफ कइ दा दीदी, हमार कौनो गलती नाई बा। इन्हीं जीजा हम्मे जबरदस्ती कहे हैं। जीजा कहे कि तू बहुत नीक लागत हो और तू काम बहुत करत हो, तोहार दीदी कुछ नाई करती। मेरे साथे बियाह कइ ला, तोका लइके हम बम्बई भाग चलब। तब दीदी, हमहू वही लालच में आई गए हैं। अच्छा, तोहार जीजा तोका कहे तू बियाह कइ लेबू, बम्बई चली जाबू। तोका अपने बहिनिया के जिंदगिया के नाई पता बा, अब अपना बम्बई घूमे ताई बड़ी खुश हो। दीदी, दीदी, हम्मे माफ कइ दा दीदी, हम नाई ध्यान देहे है कि दीदी हमार कहाँ जइहें, नाई सोच पाए दीदी, माफ कइ दा। बहुत बड़ी गलती किहे है दीदी हम जीजा के कहे से, लेकिन माफ कइ दा दीदी, अब ऐसन शिकायत कहियो न पइबू। अरे जब तू अब हियाँ रहबू तब ना हमें शिकायत का मौका मिले, जब तोका रहइ देब तब ना। ए छोटका, माफ कइ दा बहिनी, अबहिन छोट बहिनी या, ओकरे उतनी अकिल बुद्धि नाई ब्या। उन तो अकिलदार हैं, जब वो कहें तू लड़के या, ओकरे समझे में आई कि सही कहत हैं, माफ कइ दा जानो। आ ई बात घरे वाले छोड़ दूसर केहू जनतो नाई बा। ई बात इनका हम पहिले दिन कहे कि तहार बहिनी आई बा, कुछ ना कुछ कांड होए। बहिन बहिन केतना दिन ना रखे के चाही कि तू जिंदगी भर के ताई खाना बनवे के रखे हो। अरे मनई महीना खाड़ के रखत है, 10 दिन के ताई बलावत चलावत है, ई नाई कि हम कुछ न कह पाई, आवे साल साल भी 2-2 साल हमरे घरे परी रहें। गलतियत हमरे या सासू अम्मा, हमें माफ कइ दा। अब ऐसन गलती कहियो न करब, अब सबके साथे हम मिलजुल के रहब, कुल काम करब। अब इनका पठई देब जाए घरे, हम सबके साथे मिलजुल के रहब। सासू अम्मा, हमें माफ कइ दा। अब तक तो तोहरे बनवे चनवे के ढंगे ना रहा, अब आज माफ कइ दी, अब बनई लेबू। ए बहिनी, बहुत ठंडी एक दिना बा, अब तोहरे ठंडी ना लागी, अब गर्मी लागे लाग। नाहीं अम्मा, माफ कइ दा अम्मा, हम अपने किहे पे बहुत शर्मिंदा है अम्मा, बहुत। आज तोहरे सबके साथे होइत का करे, एक दिन देखे के पड़ा होत है। अब अम्मा हम तोहरे सबके साथे मिल के रहब, अब मिलजुल के रहब अम्मा, कुल काम करब। लेकिन अब हमारे आँख खुल गई अम्मा, अब केहू के ऊपर भरोसा ना करब, चाहे बहिन होए और चाहे जे होए। खुद के अपने पति के ऊपर से भरोसा उठ गया बाटे, तो बहिन तो बहिन ही है। इतना ही हमें मानत रही, लेकिन हम खुदे आपन गोड़वा काट लेहे। ऐसन बा अम्मा, छोटका कहत ही तो माफ कइ दा जानू, उनके लड़के ही रहा, अलगे बिलगे होइ गई तो जाए दा, लेकिन हम तो समझदार हई। हाँ अम्मा, सही कहत ही, माफ कइ दा। अब आपन परिवार एक साथे हँसी खुशी से रहे लागे, फिर एक साथे जैसे पहिले सब रहत रहे वैसे रहे लागी। ठीक बाटे दुलहिन, ठीक बा, जब सब जने कहत है तो हम माफ कइ देत हई। चला ठीक बा, अब आज के बाद से अलग अलग केहू ना रहे, अब एक साथे रहत जा, एक साथे चुरवत बनवत जा। आज ही अम्मा, आज ही हमें बहुत खुशी मिला है, आपन पूरा परिवार एक साथे होई गए। ई वीडियो तोहे लोग के मनोरंजन ताई बना रहा, वीडियो से कवन सीख मिली कमेंट कइके जरूर बताया। और एक साथे रहे में जवन मजा बा, उ मजा अलगे नाय बा। हम तो इहे कहब कि अपन जेके फैमिली बड़ी होए, जैसन होए, अपन एक साथे घुल मिल के रहत जाया। बहुत आनंद आवत है एक साथे रहम बहुत। अब वीडियो पूरा देखा करत जा, वीडियो देखब ना भूला, लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कइ दा। फिर मिली थे आगे नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।